हाँ, कहाँ बैठी हो? यह देखा, हियाँ बैठ के मोबाइल देखती है। अब मोबाइलिया देखबो कि हमरे वाली सुनबो? आए दिए हैं। तू दिन भर मोबाइल देखा और हुआँ जर जर जमीन बाटे सब हड़प लिए। कहाँ का होइगा रे? कहाँ जमीनिया हड़प लियत बा कवन? वह आपन आबादी वाली जौन जमीन रही, जौन में गोबर पाथा जात रहा है, जा देखा बबुराहो काकी लेटरिन उठवावती है। बबुराहो के तनी औकाती होई गई बाटे, वह पे अबही मुकदमा चलत बा वही जमीनी पे, अब हमा में लेटरिन उठवावती है। जब तोहरे सब ही घरइन में बैठा रहबा, कहूँ जाबा देखबा हइये ना कि का होत बा का ना, त पथिहे हइये। वही के गलती नाई ना, जानी अम्मा, जब तोहरे सब हुआँ कहियो जाबे ना करबा झाँके कि हाँ चली गोबर सोबर पाथी दी, नाई कंडिये गांजी दी, नाई बगिया में से जाई लकड़ी फकड़ी लाई काट के गांजी दी। जब वो खुला खजाना पाए बा, त अपन मजा मारबे करे। अच्छा ले, हने हमार मोबाइल चार्ज में लगाई दे, अबही खतम ना भवा हमार कॉमेडी, अबे आउब तो देखब। अब चलत ही देखब, बबुराहो के कितनी बड़ी औकात होई गई बाटे। करे ई हमार चुनौटिया धरे रहन का होई गई? जा दई, चुनवा नाई मिलत बा, चुनवा काई कौन लूटी लइगा? कहन कि एक बीरा तमकुइया खाई ली, तो फिर वही लागे जाई। जा तू बहिनी, वही ढनगुआ से कह दे तू दुकानिया पर से 555 एक पुड़िया लाई देते, और खाई ली जाई जल्दी से। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना, यहीं बैठ के तमाकू खा और बैठ के हुक्का गुड़गुड़ावा, और जब बबुराही अब लेटरिन वेटरिन सब प्लास्टर करवा ले ना, तो बैठ के खंजड़ी बजायू। ले हियाँ से जा जल्दी, जा बुढ़ऊ बुलाई लिया और दोनों जने जा, और हम चलती 100 नंबर पे फोन लगाऊ। हमरे घर के मनई एकदम लापरवाह होई गा है। अब एक बित्ता जमीन खरीदे जा तो आँखी उज्जर होई जात है। अब अपने इतना जमीन बाटे, वह पे दूसर केहू कब्जा करत बाटे, इनके सबका कौनो परवाह नहीं ना। अच्छा सुन, हम चलत हई, तोरे बुढ़ऊ बुलाई लेबे और लेके जाबे, और तै तब तक 100 नंबर पे फोन कर दे, और कुल मिला के बटुअर के, और कुल का लेके आओ, और लाठी डंडा कुल लेके आवत जाए। हेलो, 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 दरोगा साहब। हेलो, हाँ, कौन? हाँ साहब, हम अनारकली बोलत हई। हाँ, कहाँ से बोल रही हैं? साहब, ग्राम भिखारीपुर, चोर वाली गली, मकान नंबर 420 से बोल रहे हैं। हाँ, तो फोन किस लिए किया? समस्या बताओ। साहब, बात ई बाय कि अजिया बाबा हमरे पाए रहे आबादी क पट्टा। अब वह पट्टा वाली जमीन पे एक जनी शौचालय बनवावती हैं। साहब, जितना जल्दी हो सके आवा जाए और शौचालय के निर्माण जौन होत बा, ओका रुकवावा जाए। अच्छा, ठीक है, आप लोग वहाँ विवाद वाली जमीन पे पहुँचो, हम लोग आ रहे हैं। पुलिस बुलाए रही, मटका भतार काटो। काव कैलिहिन पुलिस हवे हमार? काव नाई कैलिहिन। अबहीं तू चक्कर में पड़ी ना है। अगर लैटरिन जितनी बनी बा, वसे ज्यादा बढ़ी आगे, तो यह जान लियो कि तू अब तोहार हड्डी गुड्डी टूटिन जाए। फलाने, जब तुहे दादा हमार उतनी जमीन दई दे रहे हैं, कहेन कि भैया तू यही इतने में अपन मड़ई छाया, यही में रहा, तो तू काहे हमरे वरिया बढ़े हा और काहे बढ़े लैटरिन उठवाया हा? जा हो मोटे भैया, देखत हा नदी भर गे बाटे, नदी के पानी कुल बगिया में पूरा भर गवा बा, गड़हा तालाब कुल भर गे बाटे, बतावा कहाँ कुल्ला करे जाए? वही के मारे हम सोचन लेटरिन बनवाई ली, जौने कहूँ जाए वाए के ना पड़े। टीबी हो तोहका भगवती माई पकड़े, अबहीं तोहरे टीबी पकड़े बा, तब तू सोझान ना है। जब तुहका पता रहा हा कि वही जमीन के मुकदमा चलत बाटे, तो तुहे का जरूरत का रही है लेटरिन उठवावे का? हाँ, हाँ, मोटका काकी, अपना सब तो लेटरिन बनवाए ले है, अब हमरे खिया लेटरिन ना बने, का हमरे सब तोरे सबके मुड़ोब जाब कुल्ला करे? बहुत टिपिर टिपिर बोलत है, बित्ता भरे खाया और जबान बाटे हाथ भरे के। अब्बे उठाए पटका दे, तहार लीद पोटा निकल जाए। ए मोटका जीजी, गेदहरन का हमरे गरियावे ना बताई देत हई। जब बड़ा बड़का सब बात करता है, तो गेदहरन का टिपिर टिपिर बोले कौन जरूरत बा? अपने गेदहरन के गलती तो ना लेबू। देखा, घुघुट्टा काढ़े एनहु एहिन चपर चपर बोले। हे अम्मा, जानतू ना तू, इहे पतोहिया इनके फनवा कइके बलाए रही पुलिसवन का। अरे जानिउ ना अम्मा, ज्यादा पढ़े लिखे हैं, मट्टराइन हुए मट्टराइन। हाँ, जानी थी बहिनी, जानी थी। अरे, उनका नैहरे के बड़ा घमंड बाटे, नैहरे के ऊपर बहुत उड़ा थी, उनके नैहरे वाले बड़ा अमीर भवा है। होइहैं उनके नैहरे वाले, अमीर हुए चाहे जवन, जहाँ होइहैं तहाँ के, जहाँ होइहैं वहीं चले। और हियाँ ई कुछ टपर टपर ज्यादा करिहैं, त कचर दिए भाग मेरिहैं। ए फलाने के रानी, ज्यादा बोलियो ना, नहीं जबनिया पकड़ के खींच लिया तहार पे। कहो बबुराहा, बिटियन बेटारन का ई कौन तरीका हुए हो? कौन सा वो सिखाए है? इनका ऐसे बोले के चाही? होत बा हमरे तोहरे दू जनी से, इनका कौन जरूरत बा बोले का? काहे न बोली, काहे न बोली? हमरे माई से तू झगड़ा करे आया है, तो हम न बोली? सुन लिया बबुराहा कान खोल के, जितना खूंटा गाड़े है गोरू बांधे के ताईं, सब कल्ले मुखार ले जायू। और जो बिहान हम देख लिहन गोरू हियाँ बांधा, तो यह जान लिहू कि खूंटे सहित खोल दियब, सब गोरू खदेड़ देब, भाग जइहें। हे मोटे भैया, तू सुन लिया, इतने छानी बांधा और चाहे पेड़े पे लटकाई दिया, हमसे ऐसा मतलब नहीं ना। और हाँ, कुल घरे कान खोल के सुन लिया, बिहान सुबेरिन हम गोबर लाई के पाथब, और एक्को कंडी जब तोहार गोरू फोरिन, त जिहे जान लियो कि लइके लाठी मारब, गोरुन का सब गोड़हरा टूट जाए। आयु पाथिउ कंडी, देखित कैसे कंडी पाथत हूँ। गोरुन के गोड़हरा तुरिहे, आयु देखित कैसे गोड़हरा तूरा जात है। देखा दादा, बहुत टिबी टिबी बोलती है। बिटिया हुआ तो बिटिया खान रहू, ज्यादा भचर भचर बोली ना, बताई दिया थी। बबुरा हो भतार काटो, अखैयब गदहरा पैदा कैले है और रहक ताई दूसरे की जमीन कब्जेबू। महा हो पेड़ लगाए रहन है, लेकिन एक पेड़ के पता नाहीं बाटे। इनके गदहरे नोच नोच यस भुंडा कइ दे हैं, यस भुंडा कइ दे हैं कि जस चाही नाहीं। अरे हम देखे नाहीं कही हो, नहीं तो पकड़ के गटैया वही मिदियोर दीत, मर मर जाते एक एक जने। बस बहुत है गा मोटका जीजी, अब हमरे गदहरन के बोली ना, इतना बताई देत है, बहुत कह चुकी तू। अबहीं का देखे हो बबुराहा भतार काटो, अबहीं तू कुछ देखे नाहीं है, अब हमका जनतू नाहीं तू। अगर लेटरिंगे ऐसे ज्यादा आगे बढ़ी बनी, तो जान लिया कुल घरन का ऊ मेर उठा उठा पटकबे ही महरवा पे कि मारब कुल घरन का लेटरिंग निकल जाए इकट्ठे। ओ देखा मटकना भतार काटो के, अबहीं तू हमें नाहीं जाने है। के हई हम? अब्बे उठाउब लठिया, अब खदियर खदियर ऊ मार मारब कुल घरन का ना कि भागत भागत तोहरे सबके आफत आ जाए। इनके देखा, इनके पूत भतार काटी, छिपकली अस मुँह लेहे चली आई ही हमरे सबका खदेर खदेर मारे। ओ देखा, मटकनो आहिन हमरे माई का छिपकली बनावे। तहार मुँह ना भदेली अस मटकनो। हे बबुराहा क नानी, तहार बेध नकचाने बाटे, टपर टपर जौन बोलती है ना, का रे बबुराही क नानी, तहिन हिस्सा लेबी हिया। रुका मटकनो, बतावत है कैसे हिस्सा लिए जात है। मटकनो, अबहीं तू हमका कम जाने हो, माई पकड़ मटकी का, पकड़ पकड़ मारा जाए। हे बबुराहा क नानी, हमरे बूढ़ा पे अगर हाथ उठायु, त मारा बब्बे तहार थोबड़ा बैंड होइ जाए। आओ मार, आओ मार, घुघुट्टा काढ़ के जौन आहे, आओ खाली हमका छुई के देखाओ, आओ देखाओ मैं छुई के। बबुरा।